बात है, बाकी भुलाई जाओ उनका, हम तो अही। नाही यार, ऐसे जान ला, ऐसे जियरा में ऐसे खुदुर खुदुर होत रहत ही, जानता है? जियरा में खुदुर खुदुर होत रहत, ढंग से बात बताए, रुक। अरे, हाय दे जा यार, तू सब मारता। अरे, रुक जा यार। आई, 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 आई। का भाई, रुक। हमार माले फंसाए लेहन यार। का बात करता है यार, ऐसा है ये नहीं, नहीं। ऐसा है ना, ऐसा कइ लेहन। कबे? हाँ। का भाई? अरे यार, रुक। अरे हमर रमकल्ली, काहे तू छोड़ के हमका गऊ हमर रमकल्ली, चटवै तो तोहका खियावत रहे, अरे रमकल्ली। अब 50-50 रुपये के चटवा खाऊ, आइसक्रीमिया हमार खाऊ, हे रमकल्ली, तोहका तनिको हमार यदियो न आए। अरे रमकल्ली, रतिया दिना तू बतियाती नी रहू, अरे हमर रमकल्ली, अरे रमकल्ली, अरे हमर अनारकली, हम जनतै न रहे तू घूमबू गाली गाली, अरे हमर अनारकली, छोड़ के तू गऊ हमका हे। केस भैया, केस बहुत रोवत गावत हा दोस्त? अरे प्रेम भैया, का बताई? अरे भैया, बतावा का भा हो, नहीं मैं बाढ़त या बीपी। हमार गर्लफ्रेंडो हमका छोड़ के चली गई भैया। चली गई? हाँ भैया, हमका छोड़ के चली गई। उनका का बताई भैया, बड़ी दुख भरी कहानी है। अरे, उहे जौन बरतिया पटाए रहे ना? हाँ भैया, जवन उनका घनश्याम के बरतिया गए रही, जब तू तो गए रहे बरतिया में, अरे छाता से जौन हमका ऐसे ऐसे मारत रही। हाँ। और हमार नंबर मांगी, नंबर दइ देहे उनका। अब भैया दिनौ रतिया जैसे हमसे वो बतियान बतियाए, हम ये करवट बदली, वो करवट बदलाए, हम ये करवट बदली, वो करवट बदलाए। बस करे, नहीं कल्लाई लागे अब। ऐसे जान ला भिनौखवा में होत होत ना, ऐसे असुइया तर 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 चुअत रही भाई। और यह ना, अब की जब विशेषरगंज मेलवा गर है ना, हाँ, हाँ। और ये भैया उनका ना हम 50-50 रुपये के चाट खवाई और 30-30 रुपये वाली आइसक्रीम, चोकोबार, सब हमारे खाई जात रहे हुए। अब हम भाई 5 रुपये के टिकिया खात रहे। चुप हो जा, नहीं अब गटइयो दबाई दे, बताई देत ही, कब बस सुनत ही। अरे भैया का बा, हम तो अपने गर्लफ्रेंड के बारे में बताओ, तोहका काहे तकलीफ होती है यार? तकलीफ ना होए, बता, बता, हम कहे खवावे के तो ना खवाया। अरे तो यार, हमार गर्लफ्रेंड यट है, और तू दोस्त है यार, दोस्त समझ सकत है भाई। हाँ, गर्लफ्रेंड रही तबई लाती मार के गए हैं। तबई यार, रोवत हा महुआ के तीरे बैठ के। उ तो हम जात रहे हो कि देखे तो का हम कहे, "सुरेंद्र भाई अकेला काहे बैठा है?" उहे चला देखे थिया रोना पीटना मचा है। अरे तहा छोड़ के होती तोहका ना तकलीफ होत का? अरे ठीक है, पता लागे हम रउबे ऐसे। अरे हमका छोड़ के ना जइहें हो, अबे हमार केउ हइये नहीं ना, जब होइहें देखा जाए। काहे तोहका छोड़ के ना जइहें? अरे तोसे हैंडसम ही भी नहीं। हैंडसम नहीं। अच्छा, ई बतावा। हाँ, बतावा। कब छोड़ के गई? अबे यार, कलिए समोआ के, कल समोआ के हमसे बतियान रही। कहो, कल आज समोआ के? 10 बजे जब रतिया में फोनवा लगावे लागे ना, केस बड़ा खुशी होता है यार। खुशी ना होत, खजुआत है यार, यहाँ बैठा ही। हमका तो यार कुछ मामला गड़बड़ लागत है। गड़बड़ नहीं कहबे भाई, फाड़ फाड़ लागत है, बतावा पूछत है जोन। हाँ, तो कल 6 बजे बतियान रही, रात में 10 बजे लगावे लागे ना। हाँ, हाँ। नंबर बंद बतावे लाग उनका। सही बात है, हाँ, ई बात मानब। लेकिन यार, जब एक नंबर पर लगाई ना, बिजी आवत रहा यार। अरे नाही, आजकल जानते हो बे, नेटवर्क न रहत हो तो और। नाही यार, हमका लागत रहा कि वो और से बतियात का। नाही यार दोस्त, ये अब भाई एक गाना गाउब तो कहबे कि इस तरह हमका कहा था। गावा, कौन गाना यार? अरे बात ध्यान से सुने। बतावा। हर प्यार करे वाले की ये कहानी रहत है, बढ़िया भा तोका धोखा दे के चली गई। अरे भैया बतावा, का बात है, बतावा। वो जो दूजी मेहनत का सार खाता है, वो जो सबसे उधार खाता है, इश्क करके जो करता है शादी, इश्क करके जो करता है शादी, वो भी चाँप चप्पल से मार खाता है, वो भी चप्पल से मार खाता है। समझे कुछ? हाँ भैया, कुछ कुछ समझ में आई है, लेकिन प्रेम भाई जानता है? हाँ। इहे जान ले, जब मरे रमकल्ली रही ना, तो घरे 2000 रुपया लेके निकलत रहे, और जब उनका घुमाए टहराए, पानी पूरी फुल्की खियाए के जब लौटत रहे ना, तो ये जान लो भैया, जेब में 1 रुपया नहीं बचत रही। अब बस कह दिया, बता दिया तो दिमाग हमार न सनकाया। का भा यार, काहे तू गुस्सात हा? गुस्सात ना है, हमार उधार कब देबे जोन ले रहा? अरे भैया, दइ देब, एक दो महीना में दइ देब यार, काहे इतना गरमात हा? एक दो महीने में जब जान जाबे तो का देबे हमका? का जान जाब, मतलब का होता है? अरे यार, कि ये जोन आटे पैसा न देबे, हमार तो झगड़ा होइ जाए तो फिर झगड़ा में थोड़ी मिले। दा पैसा हमार, कब देबे? अरे दइ देब, एक आध महीना के सबर करा, दइ देब तो है यार। एक महीने न रुक पाउब, रुकब तो सिर्फ 2 से या 3 दिन रुकब। 3 दिन के अंदर हमार पैसा चाही, नहीं हमार तो बहुत जल्दी झगड़ा होए, ये काम का पता है। कैसे तू बोलता है यार, कैसे झगड़ा हमार तोहार होए यार? इतना दिन के दोस्ती है हमार तोहार, कैसे झगड़ा होए? हाँ, सही कहा। अरे, जौने समय जान जाबे ना, वो समय। अरे यार, तू पैसा दे बस हमार। यार, तू तो अजीब आदमी है। हम कहा थे एक हफ्ता, 10 दिन रुका, दइ देबे तू। यार, तू तो वही अटल होइ गया है। अटल ना, चला ठीक है, हम लख लेत ही, बता देत ही। हाँ यार, तोहार पैसा मिल जाए। एक बात कहत ही। हाँ, बताओ। हमार तोहार चाहे जितना झगड़ा होइ जाए, पर हमार पैसा लौटाए दे, बता देत ही। हाँ यार, बिल्कुल लौटाए देब। अगर हमार तोहार यार दोस्ती है। हाँ, तो ठीक है। दोस्ती में दरार ना आए, वो पैसा खातिर हो। ना आवे देब यार। बिल्कुल यार, पैसा खातिर यार दुश्मनी होइ जाए, कोनो मतलब बाटे? ना, चला ठीक है, जात ही, बाकी भुलाई जाए उनका, हम तो ही। नाही यार, इसे जान लग, ऐसे जियरा में ऐसे खुदुर खुदुर होत रहत ही, जानता है? जियरा में खुदुर खुदुर होत रहत, ढंग से बोले, बता देत ही अब। अच्छा, कहूँ ई बतावा, जब उनके बारे में बोलता ही, तोहका काहे इतना तकलीफ होती है? तकलीफ ना होता, जौन उनका इतना बखानत है, ये भी ना तकलीफ होती है, छोड़ के चली गई। अरे, हमरे जिगर का टुकड़ा ही होए, अबे हम उनका मयाइत है। एक बात बताई, अब उनका मया छोड़ दे, बता देत ही तोहका। नहीं का होए? का होए का, बहुत बड़ा लफड़ा होइ जाए, बता देत ही हमार तो है। यार, हमसे ज्यादा तोहका तकलीफ होती है यार। तकलीफ ना होए, उनके बड़ाई करता हमरे सामने। हमका तो कुछ और बात लागत है यार। नहीं यार, ऐसे करे, तू जा घरे, हम अपने घरे जाते हैं। शुक्र करा भाई, ना जान पाइस कि हमें फंसाई नहीं भाई। जवन दिक्कत हो पूछा ना। का ना जान पाइस हो? कुछ ना बे, तै कहाँ रहे जौन? यही निचुआ रहे, का बतावा जल्दी। कुछ ना बाटे, चला जा, नहीं एक हाथ मारब वहीं। जा तो फिर हम बताऊ दे। का बता देबे आए? बता जौन तू कहा था। हाँ तो बस अब शांत रह, हमका जाए तो दिमाग ना खराब करा। जाता है? का बा? का बाटे बता दे। बताउब ना क्यों ते हम? क्यों बताए जिन? क्यों ना बताओ यार? जवन समझा? हाँ, हाँ, हाँ। ठीक है। ठीक, ठीक। रुक, रुक। बात बताए, रुक। रुक। अरे, हाय दे जा यार, तू सब मारता। अरे, रुक जा यार। आई, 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 आई। का भाई, रुक, रुक। का भा? हट। आई। आज इनका हम मार डालब। काहे को? यार बतावा यार, ये हमारे दोस्त हैं ने, हमारे माले फंसाए लेहन यार। क्या बात करता है यार, ऐसा है ये नहीं, नहीं। ऐसा है ना, ऐसा कइ लेहन ने। कबे? हाँ। का भाई सब? अरे यार, रुक जा यार, तू सबके मारता है। का करी जब अपने आप नंबर तक बतलाए लागी। भाई गलती ओका या और का? ओका ना, ये खुदे आगे पीछे लगा रहत रहन। हेमू चल पहले आगे चल। हाँ बता। रुक जा यार, सही सही बताओ का कहानी बा? कहानी ये बा कि हमका नंबर दी, हम बतलाए लागे। ए भैया गलत कहा था। बताओ का कहानिया बा? यार भैया हमार गर्लफ्रेंड रही ना, हाँ। ओके फंसाए लेहन। अच्छा। का अच्छा, सही करेन का है? का जाल लगाए रहन जौन फंसाए लेहन मछरी खान? जाल ना से बतियाए लागेन। हाँ तो साफ साफ बतावा ना। पहले हम टिकिए खवावत रहे, अब ए ओकर टिकिए खवावत हैं। अरे तो ठीक तो बा यार, तो पैसा बचे और का? पैसा बचे ठीक है, लेकिन हमसे बतियावे नहीं करत अब उ। अरे तो दूसर यार लहावा। हाँ, ऐसे इफरात यहाँ दूसर लहाई। आई। ओनहु के पकड़ के लाओ, ओनहु के मारा जाए ना, दुनिया की गलती है ना एमा। यार, तू हमरे साथ है कि इनके? साथे तोहरे, लेकिन पूरी कहानी ना जानत रहे, ये बिना हम खदेरे रहे। आई, जाए दे भैया, बहुत पिरात है। ए लौंडे, हियाँ आओ। हाँ। हियाँ आओ, बताई। अरे, हियाँ आओ। का भगाया? काहे भगाया होगा? अरे, भगाए ना यार।